भागी चला गोरी, साइकिलिया से। अरे यार, बहुत दिन हो गए नाना किया गए, कपड़ो सार बहुत गंदा बा। अरे मामी तोहर तनी बांधी बांधी बचाई हो रामा, लिलिया घोड़िया। केतना बचाई रामा, बांधी बांधी हो, लिलिया घोड़िया चर लिहैं ना। केतना बचाई रामा। अरे, का करता रे? अरे भैया, हमरे नंचू के जाए के। नंचू? अरे, हमरे नंचू। तोरे नंचू कौन यार? अरे नहीं, चंदे की है। हाँ, नमना गुना है कुछ? हाँ, नहीं, चंदे की है। कौन? कौन गाँव? छुटका कैलहा। अच्छा, ऐसे भाई सीधा जा, वह जो घर दिखाता है, नवा नवा बन रहा है। एक ही, एक ही। हाँ, जो नवा नवा बना है, हाँ। वो ऐसा घर है। तो हियाँ का करता है? अरे यार, बहुत लिल्ली घोड़ी परेशान करे। लिल्ली घोड़ी जाए? अरे, वो साँड़ है, बड़ा बड़ा। साँड़? अच्छा। सब्जी बोए, नेनुआ, करेला। तो अच्छा, हमका रस्तो बता देते हैं ढंग से यार। देखा, ये सीधा दे जाता है ना? हाँ। अरे, सीधा जाबे तो ऐसे सड़क अरे यार, इतनी तो नानी से थोड़ी ना रुकी है, ये बड़ी दवाल घेरे के पड़े तोका, तार उर लगावे के पड़े। इतने पैसों कहाँ का है? तो एमे कहा था नेनुआ बोए, एमे धान लगा बाटे। अरे यार, वाह, देखा, देखा दिया, देखा, बड़ा बड़ा, वाह, देखा, गाड़ी बाटी चढ़ी ना, देखा। हाँ, वो करेला बोए। ये का जुगाड़ करा यार, इतनी थोड़ी ना रुके। अरे यार, जानता है, लॉकडाउन में पैसा ही नहीं। चला ठीक है, ये रस्तो ये है ना? हाँ, ये ठीक है, जा। ठीक है ना? अरे ए पतो, तैं हमार मोबाइलिया लाउ तू, तब ढेर दिन हमका वो देखे होइ गया ऑर्केस्ट्रा। पतोहिया, लावा। अच्छा ही बतावा, अपने बुढ़ौना कबो सेवना कह दे करा, मूड़ उड़ कबो मीन देवा करा। जब मुड़वा पिराए तो बताया, धै देब। आजकल के जुग में ऐसे होत भैया, देख ले। जा। अरे बच्ची के है, तोका पहचाने ना आए। प्रणाम नाना। अरे खुश रहा तू, पूरा जिला जवार में टॉप रहबा, लेकिन बच्ची है कि तो पहचाने। पहचाने नहीं? नहीं बच्ची। अरे राजू, हम अकड़ुआ। अरे कहाँ रहा नाती, तू कैसे इतना छोट रहा, तू कैसे इतना बड़ा होइ गया हो, इतना मोटा उटा गया? जब हम छोट के रहे, तोरे नहीं रहे। अच्छा, तू नहीं अकड़ुआ, जब इतना नान के देखे रहे। अच्छा, अकड़ुआ तू इतना पहले इतना बड़ा के रहा, कहाँ इतना बड़ा के इतना हट्टा कट्टा होइ गया, कहाँ पहचाना? बुढ़ौती आ गया, देखा आँख कमजोर होइ गया है। लेकिन नाना, अबे तू सब बुढ़वा से जवाने दिखात है। अरे, सब टपक गए ना अबे तक कि हम ही निकले रहे अपने सब जमाना में बचा ही। ई बात तो है राजू। हाँ। जमाए है लेकिन। जमाए हबे ही, देखा था एकदम रहन सहन समाए। मोबाइलिया का होइ गया यार, तोहरा पतोहिया से मांगे। फिर मोबाइलिया देखोगे। लेकिन तू सब बुढ़वा साला का बहुत जवान दिखात है। अरे अबे हमरे अंदर विटामिन हम खाई तबे तो हमरे अंदर अबे दिखाता है इतना शक्ति भरा नहीं है, तोरे जे चार जने के पटक दी। ई बात तो है ना, तोरे बात में बहुत दम है। पतोहिया कहाँ बाटे सुनाता है? अरे देखा कि आए बाटे पानी ओनी ले उबे। आए, आए के देख। अरे नहीं, नहीं, अरे नहीं, नहीं, नहीं। गोड़ ओड़ जिन धर। पहचाना तो पहचाना दिया कि नहीं? नहीं। नहीं पहचाना दिया? नहीं। अरे फोनवा तोसी बतलात रहे जब। हाँ। पहचाना दिया कि नहीं? कहाँ तू इतना बड़ा रहा, अब इतना बड़ा होइ गया। अरे मामी, हम तोरे बिहाव में आ नहीं पाए, उहे नहीं देख पाए, उन्हें देख ले तू बिहाव में हमका। हमार आवाजिए थोड़ा गदेला खानी लसा लसा बोली ना, ई बरे अटत ऐसे। वो तो है ही ना। हाँ। तो नाना, मामी दे तो थी ना। का बच्चा, का? अरे खाना पानी और का? अच्छा, खाना पानी सब बढ़िया। हमार पतोह देखा था, इतना खवा खवा हट्टा कट्टा करे है कि बहुत सेवा करत है, हमार गोड़ो मींजत है, मूड़ो ठोकत है। तबे तो ऐसे नहीं है, नहीं तो ऐसे ऐसे लटक जाता है उरी खान। और का, हमार पतोह बहुत में हमार सेवा करत है कि पानी लेते आई। अरे बैठा मामी, पानी उनी पी के आई, बैठा। पानी उनी छोड़ा, पानी हम घर से पी के आ रहे हैं। हाँ। लेकिन मामी, हम तोका जितना सोचत रहे ना, हाँ। ओसी 100 गुना, 200 गुना, 500 गुना ज्यादा सुंदर है, एकदम हीरोइन लागत है। सही में। तो हमका चिंतित नहीं आवे हमरे अंदाज से। अरे हम अकड़ुआ। अकड़ुआ? हाँ। अकड़ुआ ढेर छोट के रहन। फोनवा में तोसी बतलाइत नाही, तोसी व्हाट्सएप पर वीडियो कॉल बतलात नहीं रहे? तब तू गदेला लागत रहे। अरे तो कितना दिन होइ गया बतलाए, अब तो दाढ़ी ओढ़ी आ गया है, बड़वार होइ गया ही। तब? तो तू पहचानती नहीं है। तो हमरे बियाह में आइन ना रहे तो का पहचाना? अरे मामी, हम बताई। हाँ। बहुत कामे में फंसा रहे, तोरे बियाह में जरूर आई। मामी, हमरे कैसे यहाँ? वीडियो कॉल पर देखे रहे, लेकिन जैसी जितना देखे रहे, उसी काफी सुंदर यहाँ। हाँ। हीरोइन फेल यहाँ तोरे आगे। को नहीं बतलाया, हम चली कहीं घूम ली। तो मामा बोलाए जा, हम चीनी तुनी नहीं, के बोलोगे भाई? कहो भगेलू, कहाँ गया हो? अरे आ गया का? अब आओ अपने दिखा इनके, इनका चीन्हा जा। अरे मंगरुआ। ना करे तबो अबे बड़ा को गया, तबो गाय ओली दे रे, कहा था? अरे मामा मजाक करते, बैठा हवा। चला बैठा रहे। और बतावा मामा। और भले आई। भले है? हाँ। मामी कहाँ है? मामी घर में है। मामी के बोलावा यार, वहीं बतलावा जाए दुनिया में बैठ के। अरे हम और बतला ले करा। बतावा का हाल यार? सब ठीक है, पढ़ाई वढ़ाई कर लिया? लेकिन मामा तू पहले करिया रहा, अबे करिया। अरे का बताई? का बताओ, गोरे वाली क्रीम लावा ना। अरे ओके बहुत क्रीम ओके लगाए। का नाम बा? बोरो प्लस। बहुत लगाए डाए। ओका लगा मामा, गोराई जावे। दाना निखर गया। हमका देखता, देखता कि नहीं? देखत तो ही। तोही तई ते गोर ही। हाँ। एक चूर के फर्क है, ज्यादा नहीं है, कहे कि हम वासलीन लगावा लाग रहे बीचों बीचों में ना। आवा हो। अरे मामी, आवा मामी, बैठा। खटियो बैठा लियो तई मामा। नहीं, नीचे बैठा। अरे बैठे रे। अरे। अच्छा, भुइयां बैठा। बैठा आला, अच्छा था। बैठा मामी, अच्छा, मामा परमिशन दे रहे हैं। बैठा, आवा, मजाक करती है। और बताओ मामी। सब ठीक है। आज मामी हो, आज हम रात की रुकब। और मामा कह दे कुछ जान लेके आवे खाए पिए के बाजारी से। ए जी, जा पनीर और सोयाबीन लेते आवा। नहीं, सोयाबीन रहा जा, सूरन मंगाई लो भाई हम। सूरन लेते आओ। अरे बहुत दूर है भाई बाजार, बहुत रानीगंज जाके करें। जाता कि नहीं? अरे। जाता कि नहीं? कहो मामा, तू मेहरारू गुलाम है, बेना दिखावा नहीं रहा था। काहे नहीं? जा लेके आओ, जा। आज रात के करे, करबे करे। अच्छा है, भक्ता ने कहा, जल्दी जा। अरे जात है, लाइन सामान। जात है, अब नीचो बैठ जा। जात है, नीक तू कुछ करे जी नंट बन के। तोका जानी बहुत हरामी है। अरे मामा, तू टेंशन जिन ल्या। मामी जाला, मामा मेहररुए तरफ तो है। का लाऊ पनीर? पनीरे ले आया। चला ठीक है। अब मसाला जरूर लेके आया। मसालो? हाँ, जा। चला ठीक जा, जा, जा। अरे बैठा मामी, कहाँ जात है? नहीं। और अगुवाई। लेकिन तोहे मामा की जोड़ी जमत नहीं एक जोड़। काहे का? मामा कलुआ कलुआ बाटे। हम गोर ही का? तू बहुत गोरिया, हीरोइन तो लागत हू। लेकिन माने के परे तू बहुत गोरिया। नहीं। नाही का, शर्मात कहे? लेकिन तोहे मामा की जोड़ी जमत नहीं। तने कौन करिया है? हाँ, मैं गोर ही। तो हमार तो जोड़ी जमे नहीं? नहीं। नहीं, शर्माए वाली बात नहीं है। जो मन का है, दिल खोल के बात करा। नहीं, मामा विश्वास ना, कर। बैठा पहले, बगली बैठा, ते शर्मात ही है ना। तो का करी? मामी, तो हम तो बियाह करूँ, मामी। नहीं। अरे, समझा करा ना। तो बियाह करे में का जाता है? मामा मरी है ना दोनों। चला उठा ले, भाग चली दो का। नहीं। साइकिलिया से दिल्ली। चला भागी चला गोरी, साइकिलिया से। ओ बाबू। हाँ भैया। कहाँ के था पतोहिया? अरे पतोहिया देखा घरम होए। घरम देख के आवत है। हाँ देखा। अरे भगेलू पतोहिया बा कि नाही हो? ये ना बता तू छोरा कहाँ गए पहले हेरा। पता नहीं कहाँ देख ले। तोका बुढ़ऊ राम कहे रहे रखावा घर। अरे बेटवा हम चला गए तई को हुआ धनवा खेतवा देखे, लेकिन तू कहाँ गए रहा? हम बाजारी के रहे, पनीर नहीं लावे। के काहे बरे? उहे मंगाए रहने। अकड़ुआ? हाँ। कहाँ गवा ऊ? अरे, लागत जा। अकड़ुआ लग भाग गवा। जा, अब धरा मुड़े फात धइक रोवा ही, जा। राज स्टूडियो कॉमेडी शो में आपका स्वागत है। और वीडियो पसंद आए तो सब्सक्राइब और लाइक करें और ज्यादा से ज्यादा चैनल को शेयर करें। धन्यवाद। धन्यवाद। आप सबका आज्ञाकारी सनी वर्मा।